जय राम मिलन दास। जय राम, जय राम। कहाँ रहे हो भैया? अरे यार, गए ना सड़की पे यहाँ। देखो तो मौसम बहुत खराब है, तनी बार घर चली, छगड़ियन का खोल दी, चर लियन, नाहीं तो कुल बहुत चिल्लात हुइहैं घर। हाँ, टेमिया तो होई गए भाई। हाँ। और बढ़िया हाल चाल? और सब बढ़िया, पे बाद में मिली था यार। बहुत हित बनाई रहो, बहुत दिन हो गए मुलाकात ना भई, सोचे ना बतवाओ दो बात भाई। नाहीं तो भाई दुइये दिन भैया आए ना तो मिल नाहीं पाए। अच्छा ठीक है तब। हाँ। जाओ ना भैया। अरे हम सोचे रहन कि जाए भैया से मिल ली। बहुत बढ़िया किया हो, ठीक है, हम जाए। जाओ, जाओ। यह देखो, भूखे खड़ी ही, साला थोड़ा देर होई गवा। लाओ ले जाई भे चराई लाई कहूँ। चलो, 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 चलो। आओ। चल रे, चल, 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 चल। आओ। ले, चलो। चल। चलो। अरे यार, चरब्बा, ऐसे चलो, ऐसी। का हो, कुल बीमारी का? अरे फुलकुमारी, तुहूँ चराओ। छगड़ी बकड़ी में बड़ी मेहनत परत है, काव बतावे। लेहाल। यह 2 महीना और राखे रही, बेच बहाई दी, छुट्टी मिले। के लाई रोज हियाँ, रोज रोज चरावे। जीव कच्चा भय रहा था। ये तिल के बोए है हो? ए, यह का छगड़िया चरावत हो, आय? तिला हमार खवाए लिया था। लेके जा इसे, भागो जल्दी से। अरे यार, तहार दिमाग खराब है यार, तिलम तोहरे हलाए हैं। देखो, मैं कुल छगड़ी हुआ, नहीं कुल देखा, थोड़ो खाए ले हैं जब। लेके जा इसे, भागो। यार, रोडवा किनरवा चरत ही तब का? तो नहीं, ये ना चराओ, तू नहीं से लेके जा, भागो। लेके रोडवा तोहरे बाप के हुआ है? रोडवा हमार हुआ है, हमरे बाप को, हमरे खेते में तो हमरे बाप का हो, जाओ, लेके जा, भागो ऐसे। ऐंठा था दुनिया भर। जात हो कि ऐंठी? ले जा ऐसे छगड़ी। चिल्लात हो, जान पर तोहे नाई काम लाग गया। हमें नाई काम, छगड़ी मुर्गी हम नाई रखी थे, लेके जाओ। भागो। अरे, एक ठो खेत है जान पर। तब और का? बड़ा लेके आ। खेतिहार बना हो। चल रे, आओ। ले जा इसे, हल, भाग। छगड़ी मुर्गी लेके आए, वहाँ तिला खवाए लिए थे हमार। हरामी सारे। जान परत है कि नहीं, एक ठो खेत है और केहू खाइए ना। चल रे, यार चल। हल, भाग, हल। यार चल। चलो। चलो। ए, कौन हो रे गन्ना चरावत है? मिलन दास, तू ही हो, एक गन्ना चरावत है, देखा ना तो रे। अरे पतिया एक ठो खाई ली तो का भवा यार? पटक के मारे, मुँह मूद दे तोरे वाला के। गन्ना पर खवा डारो था। तोहरे सब निहायत यार हरामी। यह काम है, तो छेड़े रखे मर गन्ना खोइबे तू। तो दुई पाती खाई ली सो तो मैं का दुई पाती मने पूरे ना भर्ती लगाने गन्ना तो छेड़ी खो देखो, चरा ये चकरुवट हुए, हम ऐसे चराई। चलो तो मैं तुम्हार गन्ना खोइबो। कहाँ खाई सी? चला जाओ मिलन दास, नहीं ठीक ना होए, बस छेड़ी यही मार डारब हम। मार डारो। मार डारो वैसे। एको छगड़िया छुई लो, देखो, काट बहाई दी। मैं तो गन्ना खोइबो हमार, गन्ना खोइबो तू हमार। हाथ ना लगायो। काहे ना हाथ लगाई? तू गन्ना खोइबो हमार। गन्ना जा, जा, वैसे चराओ। जंगल में के चला जाओ। चराओ ना है कहूँ, आज के बाद हम देखी ना तो अपने गन्ना किनारे कहूँ लेके अब ज्यादा ना बोलो ना, ये गन्ना ऐसे मुँह में पेल दे। ए, अब हमारा दूध कॉपी। हरामी साले, वैसे जब नुकसान हो जाता तब नाही, तनी भर दुई पाती खाई ली तो मरा जाता। तू कहे हमार गन्ना खोइबो, उतना भर्ती लगाए ना गन्ना में, तो छेड़ी चराओ खत्ती। भर्ती लगाए। भर्ती लगाए है ना वैसे। ये मन आई भर्ती लागा। भर्ती लागा तो हमारा अपने ले जाओ चराई लियो, हमारे मने तो हमार अच्छा, ज्यादा हमसे बगलन बात ना बोलो। बगलन बात का ना बोलो। जाई। हाँ, आज के बाद देखा ना पड़ो मैं खेते किनारे। कुल सारे हरामी है, जहाँ जाओ, जहाँ सारे चला आवत है, पता नहीं कहाँ। बेच बहाई दी भैया। सारे कहूँ हिरकाई ना आई देते, बताओ इतना हरामी है। आओ, आओ, आओ। अब छगड़ी जिया है तो का, अरे भाग आओ बच्चा ना, अब्बे यहाँ दो लाठी कस दे, तू हुआँ खाए लागी। आओ, ला ले जाए बिगाड़ू खेते किनारे, चराई हित आदमी है, कुछ ऊंच नीच हो जाए तो कौनो बात ना। चलो, आओ। चलो बच्चा, चलो। अरे नाई चरबो, आओ यार, मेढ़िया देहलाई तब तो चलबो, आओ। जब कौनो बढ़िया चीज देख लेते हो ना, तब नाई रास आवत है। वह गूलर खाए के पता है, तब खाओ गूलर। आओ रे, आओ। आओ, आओ। अरे हो, हरियन कहाँ या, हरियन धनवा में चलो, या ऐसे आई बिगाड़ू खेत, वहाँ ना चलो, ना झगड़ा हो जाए, चलो, कूद जाओ, चलो, चल, हल, हल, चल, चल, चल। चलो, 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 कूद जाओ, कूद जाओ, कूद जाओ। चल। कवन हुआ रे सारे छगड़िया चरावत है खेतवा किनरवा? कवन हुआ रे? मने सार तोहरे ना आई बिलगा था, पियल दिया मर जाबो। मने ई बताओ, ई बटैया खेती सार सत्यानाश किहा डारत ह, मने के कहा तोहे यहाँ लावे? कहाँ बाबू तोहरे के कहा तोहे यहाँ लावे? बताओ हमें सारे, मने मोल बिया सारे बटैया खेती, मने तो सत्यानाश कराइ लिया थी। अरे हित आदमी रहे तो हम कहें तोहरे खेतवा किनरवा चराइ ली। हित देखे सार की धान देखी अपन। तो तोहरे धनवा कहाँ खात ही भाई? मने सार ऐसे वैसे कुल केतना पेड़ खाए ही बिलगात है, तोहरे ना बिलगात है। देखो गन्नवा खात ही। गन्नवा, गन्नवा के तेरे बाप के हुए? केकर हुए? तब बाहरे का छगड़ी बताई सारे चल। अरे चर लिए जो यार। कुछ नहीं बाहरे कर, यहाँ का खातिर बहुत बड़ा परपंच होई, ले चल। और कोई? बच्चों को बुला लिया। अच्छा वो बच्चवा चली जाओ, छगड़ी नहीं मारी डारो तो ये जान देखो ले यार, छगड़िया काहे मारत हाँ, बाबू? छगड़िया। चलो, चलो, ले। जान चला जाई। चली, चलो। हइल, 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 हइल। हरामी साले, तनिक भर तोहरे दीदम डर नाई लाग। तोहे हित आदमी जाने ना। हित आदमी का? हइल रे। बड़ा सरियारी का तू ना हित जाने रहा हम्मे। जौन मेरे यार काम करत हो। मोल भी आली है ना। अब बटैया खेती है, तमाम पानी भरत भरत मशीन खराब होइ गए। और तमाम खाद बोए डारे। बटैया खेती है बिलानदास। अरे और तो पानी चला चला मशीन खराब होइ गए। और तमाम खाद बोए भे नहीं खेते में यहाँ। हम कहा जब का कूद पर तो का टटात हो यार? का टटाई थे? तब? मने देखो, ई सारी बिलगात है, नाई बिलगात है, मने ई केतना छच्चर जाए। देखो, ई बहुत गलत काम कियो, बहिन, तू ढकेल दिया भाई। एक लाठी मार, मर जाबो, लाठी मार, मर जाबो। छगड़ी, छगड़ी नहीं चाहिए, बात जाने रे। छगड़ी, छगड़ी नहीं चाहिए। बस इज्जत हंदन में है। बड़का खैर, खटियार बना। खटियार का हो? हम यही चराई। चराइबो? हाँ। चराइबो तो जान चला जाई तोहरो, और जेठो छगड़ी ही मार डारे, बैक नहीं छोड़ब। तो कहाँ लेके सारे भाग जाई? कुछ नहीं, हमें डांड दियो। डांड दी? हाँ, डांड दियो, जाई पेड़ खाई नहीं, जितना हमें डांड चाहिए, एक बात जाने रो बिलांदा। कौन डांड दी? नहीं, तू नहीं रहबो अब। नहीं रहबो? हाँ। कितना नुकसान तहार कइ दीन? और उल्टे नुकसान करत हो। अरे अब यार। करी तो हत्थे लठिया। यक्के लाठी बहुत ज्यादा बोलत है, हाँ। बताए दी था। हाँ। हरामी सब बात साले। व्यवहार भुला जाब 2 मिनट में हम। चप्पलवा पलवा हमारे हिम गायब हो गए। चप्पलवा नहीं, तू गायब कर दिया, रुका रहो। आओ बताई बाहरे आओ। कहाँ गई छगड़िया? या, चप्पल तूर दियो। अब तोहरे मुँह मा मूता बिहौ लेबे का बताए दीत है। आओ ऐसे रोडवा पाओ, बड़ा परपंच ना करो ना, अब धाई जाबे एक लाठी बस घाई जाबो तू। परपंच करत हो हरामी साले। जान दो कहाँ के ले मार देबे, तू मर जाइए जुड़ता है। कहाँ चिल्ला ले चल बताई, ले चल, ले चल, यह देखो, चल, चल, अब मारो ना हमरे छगड़िया, नहीं तो मारे चप्पल ही दोहज दिया सार, तू डारो चप्पलवा। चप्पल मरबा तो हमें, हमरा नुकसान करबा, हमें चप्पल मरबो। तुम्हें सार हम अपन जिगरी दोस्त समझे रहे हैं। जिगरी समझे रहा। दोस्त देखी कि धान देखी? धान देखी। चल रे, हइल, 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 हइल। एको बगली आए ना पावे। अब वो हरियन का? और जब जुड़ता नहीं, इज्जत से हमार घरे भर चलो। तो वो हरियन काहे करत हो भाई? हाँ। तहार गन्नवा जब ऐसी है तब? गन्नवा ऐसी है। अच्छा, जाओ, पिछवा, पिछवा ना, चलो अपने कहाँ घरे। जाई? अब जाई तो अपने घरे वो हम। डंडकवा दिया हो के डराई है ना? क्या डराई है रे? कौन डराई? हमरा धनवा खवाए हो के तो डराई है, ले लिया, छोड़ा तो हम। केतना हरामी हो, दुई धान खाए ली तो मरा जात। दुई धान खाए ली। मारी सारे एक बीघा सत्यानाश करा दिहन खेत हमार। 500 का चप्पल तू डारे हो। हरामी, यह मना कहते कि बलार मुँह मूत मारी हो। अब्बे, अब्बे बिलांदा, अब्बे फूट जाबो तू, अब्बे ये खूंटा पड़ जाए तोरे मुँह पे यहाँ। जाने रहो। घर जाए काव कह लेबो, खा लेबो कुछ? हमें डांड चाही। क्या सा डांड चाही? क्या डांड चाही? कुछ ना दे पाई, एक रोवा ना दिया। अच्छा चलो, अब्बे पता लागी, देत हो कि ना देत हो। हाँ। हाँ। देखब। का देखबो? देखब अब्बे घरा तू का का देखबो तू हमार? हमार पिछवा छोड़ दियो। बस। तोहरे खेती बाड़ी रहे तो छगड़ी का करे पालेउ? तो ना पाली? का करे पालो? काहे हम तो रास्ता रास्ता चराव रहे हैं, हाँ। मान ली ये तो पिस्सा नहीं है, छगड़ी पाले कितना शौक है तुम्हें? हरामी साले, अस जानी तो तोहरे खेत किनारे ना जाई। हरामी ना कहा कर बिलान दसवा, नहीं अब हम ले दे लिए तो का ही। तो या देखा तो चप्पलो है, और इहो डंडो है, हम हाँ। ले दे लिया। तो हमार मोट है डंडवा। तहार मोट। ठू पर ही जुड़ते गिर पर भाग दे। कुकुर कहूँ का है। फैल रे। और सार उल्टे कुकुर बिलार का हाथ है हम में। फैल। बांध छगड़ी ही। तब बांधब ना तो छोड़ दिया। हाँ, बांध। दो, दो, तीन और तीन, छह ठो रही। छह ठो रही तो तोरे बाप के हूँ, खरीद पैबो को? मने सारे अपने ते बेजा काम के, अपने बाप ले चढ़त ही रे। अब बहुत होइगा, ज्यादा ना बोलो। कुछ ना, हमार डांड़ दे, हम जाए अपने घरे। डांड़ वाड़ ना दे पैबो कुछ। काहे ना दे पैबो? जौन जाओ उखाड़े को उखाड़ लियो। उखाड़ ली? हाँ, सीधा बात कही थे। जौन उखाड़े को उखाड़ लियो, हम डांड़ एक पैसा ना दे पाइब। उतना नुकसाने नहीं भे तो का डांड़ अब भैया का सोटा मारब बिलांदा से एक ठो चली जाए छगड़ी तोहार। तो चली जाए तो हम तो चाहते हैं चली जाए। जुरते मार डारब हम, कसम खाई ली। चली जाए बस, अब रिपोर्ट कइ दी। रिपोर्ट कइ देबा? तब और का। मने तो हमरे खेत में काहे ले गे रे? मने काहे ले गे? हाँ। तोहरे के खेते के ऐसे किनारे रही। किनारे रही? तोहरे में एक्को धान नहीं खाई। चल दिखा दी के धान खाए ही। अब का ओका देखा ही जाए? काहे ना देखे जाबे? अब जाओ, तुम्हें जौन करे को कुछ ना, हमें डांड़ हम दियो। जाए थे चप्पल लावे। हमें डांड़ चाही बिलानदास, कान खोल सुन लियो। तो कहाँ डांड़ काट के दे? डांड़ काट के ना, हमें रुपया चाहिए, बीघा हम ना दे नुकसान के हिस्सी। ना दे पाए, तुम्हें जौन करे को तू घरे बैठो, हम प्रधान बुलाए लाए थे। तो प्रधान डांड़ देवाई दे। काहे ना देवाई दे? यहीं बैठा, जौन उखाड़े को उखाड़ ले, जाओ। हाँ, बैठो, हम बुलाए लाए थे। जाओ। अब अगर घर से चला गयो, तू है डराई थे, हाँ? हाँ, वही कहते जा, बलाई लेके आओ। हम मुँह मारब, पटक के मारब। बलाई लेके आओ। हाँ, लाई थे, बलाए हम। बलाए लेके आओ। लाई थे चार छह मने। जा तू पूरा जतना पाई, बलाए के लाई थे हम। हाँ, जाओ, हाँ, जाओ, जाओ। ठीक है। हरामी साले, आओ तो 2000। आज बिलानदास के जौन बनी जौन बनाई दे भाई। जाई थे प्रधान का बलाए के लाई, और अगर नाई डांड़ दीहिन आज, तभी जान ले हैं कि गैर मारा गए, बच नाई पइहें बिलानदास हमसे। लड़िको के बलाए लिए अपने, तब ठिकाई सपोर्ट हो जाए तनी भर। गोबरा रे। हाँ बप्पा। का करत हौ? कुछो ना, है छगड़िया लेके जाते रहन। छगड़ी मुर्गिया घर ले जाए तो दूसरे खेत में ना कूदे पावे। हाँ। बिलानदास पूरा धान खवा ले बेटा, वो बैठा रहन जौन भाई। तो मुँह बनाए मुँह तो। वही कहते तो पर जितना है। का कहत है? कहना डांड़ दे सारे, तुम नाई दे कहत है। नाई दिया था? हाँ, चल प्रधानो क्या छगड़ी उगड़ी बाद में खोला चलो जाए। मुँह में मुँह मारे, हाँ। क्या छोड़ा ना जैसा। चल तब बताई। चोरी ऊपर से सीना चोरी। अरे बहुत हरामी है भाई। हाँ। हाँ। आज अगर डांड़ नाई दिहिन गोबरा, हाँ। तो गैर मारे नाई छोड़ब हम बिलानदास का। मारे जाए। हाँ। मारे का हुआ? मारी सार पूरा गन्नवो चराई लिही। हाँ। और धनवो चराई लिही। हाँ। आज इनसे चरे डारत ही तब होई हो मेरे। कहाँ लाड़ होई वहाँ? बलिया खाए ले हैं। यार प्रधान के गड़िया तो खड़े हैं। प्रधान हो। कहाँ गवा प्रधानवा दिया को चलता आदमी है, हुए तो ना हुए घरे। प्रधान। का बे? आओ बप्पा, तू ही बताओ, हम तो रहन ना। का हो गया हो? नमस्कार। का हो? का हाल है? जय राम। जय राम। असल बात आए हैं तोहरे लगे। का बे? पूछो। बिलान दसवा जौन है, छगड़ी राखे हैं सार चार पाँच ठो। हाँ। और खेत एक बिस्सा नाई है भाई, तब छगड़ी का करे राखो? अच्छा। का करे राखो? यह कुल परपंच है वो? परपंच नाई। हाँ। पटैया बैठाए रहन 2 बीघा, 1.5 बीघा। अच्छा। पूरा धान सार खवाए ली। धनवा खवाए ली? धनवा खवाए ली। अब गन्नवा खवाए ली। ये बताओ, आज इनसे उ बलिया कुपुड़ ले हैं, तब हमें धान पैदा होई? वो तो नाई होई पैदा। अब तो मशीन खराब हो गया हमार सींचत सींचत। और तमाम खाद बोए डारेन। जबरदस्ती हो तो करल रहा। और उल्टे उतारू हमारे कुकुर बिलार हमें कहा था सार हो। यही मेरे कहा था। और काफी परपंच भय रहा भैया। तो का करे के बताओ? हमार डांड़ देवाई दो प्रधान, बस और कुछ नहीं भैया। डांड़ देवाई ना, हम बिलाग ना था हो जाए, ओका कहा दिया भाई, जौन है, हाँ, या कुंटल बिगहा लिहा हन। पटैया वाला। पटैया वाला। पटैया कहाँ है रे? सारे कूद पा है। हाँ, या कुंटल बिगहा दिए है। हाँ। हमें पैदा ना होई तो कहाँ से देब भाई? तो चले के परी? बिल्कुल चलो प्रधान। हो का हमें देवाई दो डांट फटकार के। वटवा तो ही दिहन जाने रहो भाई। अरे वो तो वटवा मिस्टेक ना पड़े पावे कोनो बात ही। ओका तो जाने। हाँ, तब चलो भैया, आओ चली। प्रधान, तोहरे ऊपर हमें बहुत भरोसा है। हाँ। प्रधान ले चलबो गड़िया से अपने? हाँ, चलो गड़िया चलो, हमें जाए के भाई, एक ठो खड़ंजा देखे। अच्छा, हाँ। अच्छा, हाँ। उसे निकल जाबे। बस, बस, हमरे लोग का, हे प्रधान, मिस्टेक ना पड़े पावे भाई। ना, कुछ ना हाँ। भाई हो। और धान सान तो तैयार ना है, रुपया देवाई दिहो। हाँ, बैठो। ना तो जाने रही हो, वोट कट जाई। तो अब मैंने तब? ना कहा का कुल समझ में चूतिया सारे। चलो भैया, प्रधान लेवा है, देखो गिरे ना भाई। हरामी साले, इतना बताओ, एक ठो छगड़ी कहती कहे प्रधान का बुलावे। अब इनके महारे जात जिंदगी में यहाँ आवे देखी तो का उखाड़ लिए थे। सरपंच कह डारी, यह सारे आई। उतर है सारे, उतर। ओ, चल, वैसे सारे नहीं का, प्रधान आई। वैसे चली? ऐसे पंचायत करो, हुआँ खटिया में बैठा रहो। दे दे बना। ए! हाँ। देखो। मार, एक मार, मर जाओ साले हरामी। हम बिलौंदा सब बंधु नहीं दे लिया, वकील मार। लड़का का, लड़का हमारी तो सारे, हमरा लड़का का हमारे रे। ये महारे पास झगड़ा करिए। मेरा सार का, का तू बता, कहाँ, कहाँ का दिया सुन भाई, हम बैठ, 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 दोनों जन का मार, का बताए दी। मेरा देखा तो समझ तो, अरे, पकड़ ले। झगड़ा करे, दिमाग खराब है। देखा तो गुर्रात है तोरे समना। पंचायत करा, झगड़ा करे। अच्छा, बैठा। तमा होका खवाए पिया दिया, होका सोझवाए, तू जुरते चेचा पकड़ लिया हो। तब ना पकड़ ली, जब एक टटा था जुरते तब। चुप। मारी डारी था। मार डरबो बड़ा सरियारी खो। तब अपने नुकसान कराओ, अपने मारी, मारी डरबो, ठुले का है मेरे बड़ा डूड़ा। वही बड़ा डूड़ा लड़का। प्रधान। उठ सारे खटिया पे के हमरे। हले सारे, नाहीं बैठब एकरे खटिया पे हम सारे के, हरामी है। हम भुइमा बैठ। भुइमा बैठ सारे। हाँ, गोबरा भुइमा बैठ, एकरे सारे खटिया पे नाहीं बैठा जाई। का बा बिलान दास? कुछु का भवा का हो, ले गेना छगड़ी चरावे। हाँ। अब कहूँ तनी भर कहूँ इनके खेतवा में है, एक पाती खाइ ली तो। काहे खाइ ली एक पाती? तोहर बाप बैठा रहे धनवा। अरे तो का भय खाए? का भय नाहीं, तोहर बाप बैठा रहे, हमें बताओ, सवाल का जवाब दियो। नाहीं तो बाप तो नाहीं बैठा। तब हम बैठा रहे, हमार धान काहे खाइस? तो एक पाती खाइ ली तो तेरा परपंच एक पाती काहे? कितना धान खाइस बिगाड़ू हम? कई मारी? चलो दिखाई दी तू है, सिर्फ दुइ पाती से किनरवा से कुछ 4 नहीं। बीघा खाइस है। प्रधान सुन लियो। अच्छा, एक चीज बताओ। हाँ। छगड़ी 4 बीघा धान खाइ ली है? 4 बीघा नाहीं खाइस। हाँ। हम बटैया खेती बैठाए रहे। कूद पर लिहार है। हाँ। 1 कुंटल बीघा दिए खाए। हाँ। जब होकर बलिया खाइ ली, तो हमें धान पैदा होई? अरे तो कितना धान खाइ ली तो? अब गिने गए ना कितना खाइ ली। भाई बलिया ही नाहीं निकरा है। का बाली खाइ ली? बलिया नाहीं निकरा, वही तो निकरत है जौन पुनुइया रहत है सारे। जानी तो वही निकरत है, हाँ। लेकिन अरे किनारा एक पेड़ खाइस होई, दुइ पेड़ खाइस होई। एक पेड़। एक पेड़? एक पेड़ खाई वही थी। खरती मरा जात। हाँ, एक पेड़ काहे खाइस रे? चलो दिखाई दी अब्बे। दिखाई दी, दिखाई दी। हाँ। कुछ नहीं प्रधान, हमार डांट देवाइ दो बस। तो एक पेड़ में कितना धान होत है? एक पेड़ में कितना धान होत है? एक मुठा ला घर में के फेंक दी मुँह तोहरे। मने सर एक मुठा होत रे। तो एक पेड़ में कितना होइ जाए 1 भाई? बीघा के हमें चाही, बटैवा जो लिहन कुल के डाल अरे दिया। यार, देखो तो प्रधान कौन में बतवा बिगाड़ू थे। तू गलत कहा था। का गलत कही था? 1 बीघा के, 1 बीघा छगड़ी खाइ पाई? छगड़ी खाइ ली? हाँ। छगड़ी खाइ ले, घर द्वार प्रधान तोहे खाइ ले, छगड़ी तुम मामूली समझे हो? नहीं, घर द्वार इनका खाइ ले, छगड़ी पाले। इनके एक बिस्सा कितना है तो लाड़ पकड़े छगड़ी रख, कहाँ करे छगड़ी लाए? काहे न रखे? काहे रखे? रखी था। हाँ, हमरे खेत में चरावे खातिर रखे हो। तोहरे खेत में अब ना जाई आज से, बस। आज से जाए चाहे ना जाए, हम 1 बीघा में जौन पैदा होई हिसाब किताब से दे दियो, बस छुट्टी बवाल। हम ओका ना दे पाई, एक पेड़े कहती 1 बीघा के हम डांड ना दे पाई। तुम्हें जौन करे को कह लियो, हम ना जाने कुछ। यह का रे प्रधान हमरे वाले बोली है, सोच रहे बैठा है। प्रधान, हमें डंडवा देवाओ भाई। अब फिर कहाँ डंडवा दे दी? चाहे जहाँ दियो। देखो बिलान दास, हाँ। ओके जितना खाए है, ओका दे दियो। बस। मगजमारी होए, खत्म होकर। ठीक है? नुकसान करवाए है। अगर देखो, एक पेड़ में चरी से ना, तो हमरे एक पेड़ में 1 बीघा होत है। 1 बीघा होत है, हमें चूतिया उतिया समझे हो? एक नाई चरी से सारे हम खेतों में रहन, हम जानी ना, जो नहीं कहा था भाई। हाँ, कहा दो का सारे को बेईमान है। सुनो प्रधान, हम बताई। ये बताओ भैया, हमरे 15-20 परिवार, न एको बिस्सा हमरे खेत, हम इन्हें कहाँ से दे दियो? तू ये अन्याय नहीं होते कि एक पेड़ खाए ली तो तू कहा तो कि दे दियो 1 बीघा? तू भीख मांग के लाओ, हमें दियो, नहीं हमें रुपया दे दियो, तोहरे धान ना हुआ तो। रुपया दे दी? कहाँ रहे हो भैया, फिरोज जी? यही जौन है भैया, हमरो गन्नवा चराए ली नहीं। भाग जाओ ना, गलुक्का पकड़ भाग जाओ, गलुक्का का देवे, जौन सुर्रहवा तलवा पे है, गन्नवा बोआ 1.5 बीघा, वही चरावत रहे आज। सबका गन्नवा हम तब करते हैं। बहुत मन बड़ है प्रधान, यकीन मान लियो। अब ई छगड़ी दूसरन के बल पर बान्हे है सार, अपने बल पर ना एक बिस्सा खेत है नहीं। और छगड़ी पाले तोहे कहा क्या रहा भाई? अरे हम क्यों पूछे कोनो काम करी? तब तू अपने खेत में जब रहा है तोहरे एक आध बीघा, तो अपने खेत में चराइ लियो, कोई ना चरावे दे। अच्छा। अब चिरौजी चराइ ली हो। बिगाड़ू। हाँ। तो केकरे खेत में ले जाई चरावे खातिर, मैं बता। कहाँ ले? सिवान में ले जा, जंगल में ले जा। जंगल में ले जा। कौन सियार बिलाड़ उठाए ले जाए तब? सियार बिलाड़ के बिगाड़ू जिम्मेदार हैं। अच्छा। हमें बताओ। तो केकरे खेत में ले जाए? अबहीं हम बताई थे, हाँ? परसों प्रधान के खेत में ले जाए। हाँ, और का? देवो प्रधान के हाँ, प्रधान के खेत में ले जाए। तो प्रधान के खेत में कई दिन चराइ ली? मने हम गरीब, मने हमार चराइ ले, खाब का हम? अरे सार, एकरे का हो, एको बिस्सा खेत है ना, केकरे में चरावे तब? अरे हो का सारे लड़के वाले कमात है, ओकरे रुपया है तो। कमात कहाँ से है? हाँ। कहाँ कमात? कोटे के राशन ना मिले तो खाए ना ओकरे। भीख मांगे सार जाए के कहूँ। ए प्रधान जी, इतना हमदर्दी है ना, तो अपने खेतों में ले जा। हाँ, अपने खेतों में चरवा लियो। वही। तब और का? अच्छा, हे, चिरौजिया भाग जाना, चप्पल है मारा। हाँ, चप्पल से मारो। अरे, दिया बोले, खमोदन कस देतन दो ठो सार का। बहुत हमदर्दी है। अब देखो, एक दबंगई। कोई ओरहन लेके आवत है तो चप्पल से देखावत है, लाठी देखावत है सार, घरे आवत है, पर तो कोई तू का चाहत हो, मैं बताओ। हमें डांड चाही, बस कुछ नहीं। कौन डांड चाही? प्रधान, हाँ। 1 बीघा में यहाँ कई कुंटल धान हो जात है? चिरौजी कितना होत है हो? 1 बीघा में हम नहीं जानित है। कितना होत है? अरे, कौन 40-50 किलो होत होई? अरे, 40-50 किलो धान होई सार, तमाम हम डाई यूरिया बोए हन ओमे। तो कैसे खाद डाले हन, मुर्गी के गू डाले हन भाई? तो डाई यूरिया से पैदा होत है धान? कैसे तो पैदा होत है? तो कितना बोए हो तू धान? कम से कम 3.5 कुंटल बीघा हम उतारित है। अच्छा। हाँ। मैं तो कवन धान बैठा है? कवन धान बैठा है? हाँ। मंसूरिया हुआ है। मंसूरिया हुआ। हाँ, वो महकत है जौन वाला हुआ है। बिया लेके आए ना, जौन है लंबे से, बड़ा सरियारिंग ना बनो सब है। 4 कुंटल ले लियो इनसे तो। नहीं, बिगाड़ू, नहीं। एकरे कुछ है नहीं, दे नहीं पाई। हम नहीं दे पाई भाई। हमें रुपया देवाई दियो। अरे जब हो तो दिए ना हो। धान के रेट जोड़ ले, रुपया दे दिए। अरे जब ओकरे हो तो छगड़ी मुर्गी राखे रहा। हम प्रधान तो पूजा करे खेना ऐलान है, हमें डार चाही बस, दुनिया पथरा नहीं। एक ठो छगड़िया दे दियो तब। छगड़ी दे, हाँ, छगड़ी दे दिया, बात खत्म। छगड़ी का कर? एक ठो 4-5 हजार मिले। अब 4-5 हजार के हे चिरौजी, तोहार मामला नहीं है, हमरे दोनों मिले मामला, हमरे बापूत बोली, तू ना बोलो, बस नहीं बात पकड़ जाई। काहे ना बोल? काहे बोलो? भाग सारे, फिर मार, भाग, भाग, भाग सारे। काहे भाग जाई? बैठ जा सारे, चुप रहे। खाली इन्हें मुँह में मूते। देखो चिरौंजी, ढेर उपट के ना बोलो, शांति में बैठा रहो। एका बताए दीत है। मने करे सारे, जब मामला हमरे दुइ मिला का, तब तैं काहे परपंच के है? जब मामला कुकुर बिलार का है, तो तू काहे बोलत हो? ए सारे, ए बिलान दास। नहीं साले। कुकुर बिलार पहिले कहो बिलान दास। प्रधान के मुँह पर अगर कुकुर बिलार कह देबो तो मुँह में मूत मारब, पटक के मारब हम। एक बात जाने रहो तू, इज्जत से बतुआयो हमसे। चिरौजिया, चुप्पे रहे तैं। यक्को बात अगर मुँह से निकल गया, मार देब दूर तक गाँड़ टूट जाई, बता दे। हम चुप हन। हाँ, बस बोले ना। अच्छा, चुप रहते, एको जबान बोले ना, तोर को चुनाए हैं। मामला इनका ही दुइ जन का है, ठीक है? तो हमरे में अब ना चराइए, हम वो कहीं नहीं, यही लागे हम वो निपट ली। मार देबे एक डंडा, बस। मार दो प्रधान, कनपटिया जाई निकर या, कन तुर घर दिखाई पड़त है। लाओ, लाठी हमार दियो। प्रधान, लेकिन ना तो चलो तब अब चली चला हुए। कहाँ चली चला हुए रे? घरे दुआरे अपने। पैसवा दिया तब चली चला करो ना, पेल दे बखे फूट जाई। कैसा पैसा दिया ई? हम कहते दारू शराब तू पी के आए हो प्रधान, तो बताइ दियो हम। हम दारू शराब पी हाँ, तो तू का कराए हियाँ, लाड़ पकड़े आए हो, का कराए? तो का कराए? कितना धान खवा ली तो हम? का करे, जौन है? मार देबे तमाचा बस। बहुत लबर लबर करत है सुअर का। हका सारे के लायक पछताए थे हम, बिल्कुल पछताए थे। क्या कह रहा सारे, ते क्या कुछ बोले रे? क्या कहा था क्या सारे? तो हमार चुप सारे, एको जबान निकले ना पावे। चुप कराओ ना, हाँ। चुप, तुम बताओ, तुम ए, बिगड़ुआ, कुछ नाहीं दे, एकरे कुछ है नाहीं, ठीक है? हाँ, हम ना दे पाई। नहीं तो आए कोटा पे यहाँ, तोका 2 किलो 4 किलो गेहूं चाउर दवा दे तोका। हम भीख नाहीं मांगी थे, 2 किलो 4 किलो की धान आए प्रधान। तो कितना छगड़ी तोर खाई? प्रधान। हमें 3.5 कुंटल चाहिए बस। ये बताओ कि ये तोरे घर बलावे गए रहा? हाँ, ये घर गए रहा। कै वोट है इनके? दो ही ठो है खाली। और हमरे? तोरे तो 25-30 वोट है। तब तू सोच लियो, अब प्रधनियो नकचान है जल्दी है ना। हाँ, तो प्रधनियो तो नकचान है। बिगाड़ू हो, तू आए वहीं कोटवा पे, यहाँ तक तुम्हें राशन पानी है। हमें कोटवा के राशन नाहीं चाहिए प्रधान, सुन लियो। तब का? हमें अपने जौन हमार नुकसान भय है, 3.5 कुंटल धान चाहिए बस। हम ना जाने, जौन प्रधान कह दे, वह पक्का है। एका मान लियो, हमार फोन आवत है, सेक्रेटरी आए हैं, जाके खड़ंजा के ओकर पास करवावे के है। हाँ। हाँ। ये बताओ, हाँ, बताओ। हमरे घर वोटवा मांगे गए रहा, तब तो कहे रहा कि बिगाड़ू चाहे एक ठो दू ठो खून कर देबो, हम देख लेबे, मुकदमाबाजी कुल देख लेबे, झगड़ा लड़ाई। मंत्री ना है, प्रधान है। तू एक ठो छगड़ी पलट गए, हम ना जान पाई थे। ये प्रधानी हुआ। एक ठो तू डार ना हमार धाने गवाए पे, तो तू का करा पेबो हमरे पक्ष में? मैं गाँव में मौजो में है, तुम्हें डार देवाई दी। तब कहाँ जाई दूसरे में? तुम्हें तो कही थे क्या हमरे कोटवा राशन ले लियो वहीं। वो विदेश से जाई हम लड़ी, तब तू हमें बचा लेबो? कहाँ लड़ी तब बचेबो हम? हाँ। ये सारे इतना हरामी है कि क्यों खाना जब फदला जाता है ब्याह गौने में, तो सुबेरे सारे जात हो घुरो में की बटोर के घरे झुरवा के बदिया में फ्राई कई के खात। हे बिलाल दसवा, बेसी बात ना बोले हम मैं ताए। वैसे देखात तो ऐसे दो ऐसे। हमरे लोग के भले गरीब हन मगर इज्जत है, तोरे घर तो इज्जत ना है। करत रहो, पूछे ना तो कहाँ ना रहो कि चौरा वहीं बटोर के लाए ना जो बाहर। नहीं ना तब लाए ना बटोर के ना लाए। अरे यार बताओ, एमे के घुरवा में से के दिया था? घुरवा में से नहीं, पतलवा में से दीन, हाँ, डेगा में से। बड़ा सरियारी ना बनो तो है। कौआ लपटियान है, कहाँ कहाँ कर रहे, कौन का मार मार हाँ, जोली भैया, तू चुप रहो, परपंच करे ना आया ना, हमार रुपया दे दियो, हम अपने घरे जाई, बस। प्रधान जौन कहाँ है? प्रधान कहाँ है? प्रधान आए कहीं कि छगड़ी खोल ली। छगड़ी खोल ली, लाइक देव रहो का? अतर आई थे जौन। कितना चराई लिए थे तोर? कहीं तो कई चक्कर बताओ। अरे अब्बे तोरन के दहिया तुरा के बता। ए गोबरा, एक काम कर। ए गोबरा, हाँक रे छगड़ी ले, ले चल। छगड़ी ना ले चल। उठे के ना पड़े ना दहिया तू। हाँक रे। बहुत सब उनका। अब चुप रहने, मैं भाग, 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 सारे हमारे अब देखो परपंच कौन बात होएला। भाग, भाग, हमारे खेत में हल का ना, तो मार डारा तू। जा, जा, जा। छगड़ियों का, जाई तो जा, जा, जा। और तू आई जाओ वोट मांगे ना। भाग सारे। तो कसम तो लाठिया ले ले, तो हमारा प्रधानगिरी तार हरवा का। चला भाग, जा। भाग, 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 सारे, भाग ऐसे। परपंचिया सारे आई जा। करकचिया जा, तो बिगड़ुआ रे, कहीं करकच ना दे ही। का करकच ना दे? एका बता दी। हाँ। छगड़ी मुर्गी मामला ले ले पहुंचा रहा ये है। बताओ प्रधान, तू बपंसी अपन प्रधनिया समझे लागे हो, चिरौजी एक डांट फटकार भगाए दी हो, और बिगड़ुओ को ऊपर उतारू हो। हे भैया। हाँ, पैसा खर्च किया ना, वैसे ना है प्रधनिया जी। प्रधान पैसा खर्च किया, पैसा खर्च करके तू खरीदे रहा, बिकात है मोल। का बिकात है? प्रधनिया। ओके फायदा नहीं लेतो तू। पेलहर हाथ धरे रहो जब वोट काम रहा। हाँ। सुनबो। पर कसरिया नहीं बना। सुन हमार बतिया, ये सब भैया कुत्ता का झौंझिया दियो, हम ले जाए छगड़ी चरावे। तू जा, तू जाओ, हमरे देख लेब। हाँ, देख लेबो। मार कहाँ जाए रे सारे? मार ना बबल भाग। मरबो? मारो जन, जमा है 10-20 हजार, वहाँ चला जा साले। मरी हैं। अरे जेल करा देब दोनों ही, जिंदगी बर्बाद हो जाए जेल का। हाँ। एका जाने रहो। ये जानत है हमरे चीन पहचान के अच्छा, प्रधान। नहीं हमें डाल मिली। नहीं मिली। तुम्हें जब कह देने करे कुछ तय मिला तो चुप रहो। नहीं फोड़ देब तोर भुभुन। एक तो फेर बता। मारो, देखो, हम हो मार देब जोर से। हाँ, तो मार। मार तो। मार। मैं लड़ा हमसे जितबो। हम तोहर गोड़वा पकड़ घिर्राए ले जाओ बिना दस, मार डारब तुहका भरे खान हम। तुहू भरे रोज मछरी खाई थे, टंगना खाई थे, अरे मछरी खाई। खाते तो हम, हाँ। हमहू का खाई थे। जाने रहो। मार लिया, मार लिया। प्रधान काहे भिड़ाई सर? प्रधान। ए, 112 मिलाओ तो प्रधान, टंगवाई दो सारे कहीं। 112 मिलाओ, मिलाओ। अब्बे इनका कौन सा 12 मिलाओ? 112 नंबर, पुलिस आवत थी। पुलिस का करी आई थे? का करी है? बुलाओ थे, पता चली। मोबाइल प्रधान ऐसे धर दियो। हे प्रधान है, सुनो बात बताई। कुछ ना बताओ, बुलाओ। पुलिस का करे तो बुलाओ, बुलाओ। सुनो बतिया हो। साहब, बुलाओ। नमस्कार। हे प्रधान, नमस्कार। पेल देब, ये तो नहीं हम यहाँ। अरे चला, ये मामला थोड़े बात है, जल्दी आओ तो। ये बिगड़ुआ हुआ है। हाँ, ये लफड़ा किया। बिलान दसंग ना कहबो। आओ। हमें का कही? हमारे लिए जा। हमारे महार हम डाका लिखाए। महान, आओ। बस डाका लिखाए थे कि दू जने लूटे आए रहे, प्रधान बदियम आए। हे गोबरा, काम कर। सुनो प्रधान, जाइत है हम करे। जान बैठ। सुन लो बतिया, बैठ। अगर तू मुहारा पाए गयो अगले प्रधानी में, तो बिछावा खटिया उठाए दिया भाई, खड़ा कर दिया जुरता है। ते सारे वोट ना दे। और अगर वोट नाम नहीं लिहो, बिगाड़ू के नाम नहीं लिहो, लटाई मुँह में मुँह मारो, दोबारा मारत तू का, एक बात जाने रहो बस। देखा, जा। चल गोबरा, चल। आवे जो, 112 नंबरवा। 112 तेरा आई हमारे घर जानत है, हमरे घरे भेज दियो। डर पकड़ा ससुर, बहुत आए रहे, चढ़ा रहे। अब आओ बिलान दास, अगर अब आज के बाद छगड़ी अगर देख लिहन अपने खेते के ऐसे चौगिर्द में कहूँ, तो छगड़ी जुरते मार दिया, मर जाई, बात छुट्टी। एक काम करो, तार लगाई लियो और चिन्हा पार। मने सारे के चिन्हा पारत है खेते में? ए, जाली लगवा ले आपन, तोरे खेते में क्यों ना हली, ए, जाली लगवा ले। हरामी, चल गोबरा सारी हरामी प्रधनवा है था। जालिया साला पता नहीं कहाँ के प्रधान बनाई दे सारे का। तू प्रधान बनबो? आया अब तू वोट मांगे। चला। तोहरे वोट देना है। आया तू वोट मांगे अब। आवत है यहाँ पे, निकल, निकल। का आवत? चलो, चलो। चल ले, चल भाग सारे। गलती है सारे। मार भी एकला मर गया बस साले। हरामी सारे। अरे सब कुत्ता है यार। अबे सारे देख के छगड़ी चरावा कर। अब ना ले जाबे इसी। ओकरे बिगड़ वो खेतों को न लेके जाए। अब हम वहाँ ले जाबे बगिया पर। अब आज से हम जाबे न करबे। हाँ। तनी तनी बातें खरती सार लड़ जाता है वो। कर कचिहा है एकदम से। ठीक है प्रधान, अब हम वैसे ना ले जाब, लेकिन समझाए लियो, अब ना ही हम झगड़ा वगड़ा कर। हाँ। हाँ। ठीक है, ठीक है, हम जाइत, हम एक ठो खड़ंजा के मामला है। हाँ, वो फोन के कह दियो ना, 112 वाला क्या परपंच करी, छगड़ी कही थी। ठीक है, हम बता देते ना। ठीक।